लास्ट होइ गवा। तब सुबेरे से जुटी यही कि पूरा आज खरही लाद उठी वाली कंडी के। पूरा बहरी लादे खातिर सब होइ गया छुट्टी। इतना रहा नहीं पूरा, बतावा, इतना सुबेरे से हम जुटी है, एक जनी ऑलरेडी हुई है अबे। हमको का, हम तो एक काम कर ली नहीं, एक काम उन करे। जब उनका ये रहा था, हम एक काम करी ना, एक काम करी तो एक काम आराम से ओलर जाएंगे, तो हम एक काम करे, एक काम आराम से ओलर रहे, अब हम बैठे। अब ऐसे पूरा लगे कि एक काम कर ली नहीं, अब एक काम उनका कहा। का हम ही सब करबे का? अकेले थोड़ी करबे, मैंने अकेले थोड़ी खाई, सब जनी खा, जाती है उनके लगे। अम्मा हो। हाँ। कंडी करे रहू रखे खातिर, हम कंडी खरही पूरा बनाई दी। बस होइ गया काम। ओले कोनो नियम तरीका आटे? देखा, जब एक काम उन करी है, तब जाए कोई जैसे काम वो कर दे, हो जाते बोला जा। अरे हम कहा तई दुनिया में देखत यह देवरान जेठान यहाँ, सास नंद यहाँ, चाहे जे यहाँ, मिलजुल के आपन काम कइ लेती। और तोहार सबने के पटियैती चलत यह था, जब देखा तब इहे तोहार सबने के नखड़े देखा। बड़ी है, उनका सिखाबू कि हमका सिखाबू? तुहूँ के सिखावत ही, उनहू के सिखावत ही। जा उनका सिखावा, हम ना जानी। तो आपन मिलजुल के कइ ले, प्रेम से आपन रहा, का कहा थी, नहीं तो एक काम तू कइ के आई, अब जाती है तू बोल ले। एक कामो कइ लेइहैं, तो कहिया हम जात ही ओलरे। अब उनका कहते जा झाड़ू लगा, कूड़ा भर के फेंक दे, हम एक काम कइ हम कहती एक जनी झाड़ू लगा ले, एक जनी कूड़ा बहा दे, एक जनी बासन धोइ लिया, सब काम होइ जाए। हम ना करब। बुलाओ उनका। ए बड़की। का अम्मा? एक काम में कइ के आई हैं। अब एक कहत यहाँ हम जात ही ओलरे। कहत यहाँ कि जौन है, एक काम ओकर, एक काम हम करे, एक काम ओकर है। अब जा झाड़ू लगाओ, हम जाते हैं। तो कहत ही दोनों तू जने का मार उखाड़ के आए, उखाड़ के आया का? हम उखाड़ उखाड़ के ना आए। हाँ, तो एक काम कर लेंगे अम्मा, तो ऐसन करत ही चाहे जब होए। हाँ, इनके आदत यही है। तू उन्हें हमेशा साथ दे, हम जाते मान ले, हम दू ठे कइ ले ही ना, तो हम कुछ ना साथ हम क्यों ना देत ही, लेकिन हम इहे कहत उनकी तरफ काहे बोलत है? दोनों जनी मिल के करा सारा काम, उतना ही ठीक है। हम ना करब। तोहार सब जब देखा तब पटियैती होत रहा, जब देखा तब ये होत रहा। हम ना करब। देखो ये ऐसन करत। चाहे जब हम जाते ही कइ ले, ये जब देखा तब पसरवासी रहत है एक काम करे हम कहती एक जनी बहारे जाती हैं, एक जनी बहार ले, एक जनी कूड़ा भर ले, एक जनी गोबर काढ़ ले, एक जनी बासन धोइ ले, सब काम होइ जाए। छेड़ी भेड़ी जौन हम लोग को रहू, ओका हम करे यही बस, हम ना जाने। कोयर पाती छेड़ी के दई देत जा। घास बकरी जिया है, तू अपन जिया कर, तू ना, हम देखो ना यार, करते ऐसे बोलत बकरी जिया है, बकरी खमाई ना के ले लेबे, तू से ना लेबू। कौन हमका देत, हम ना करबे। अब की मोट मोट गढ़ाई देबे। हाँ, गढ़ाई दू। हाँ। चलो ठीक है, इनका जाए दे, हम जतिया पर कही दे। हाँ, जा बाहर। जाए जल्दी जल्दी बहार ली, एक तो जनबे, एक जनी कई लेइहैं कुछ ना, तो हमका लखत रहिहैं। अगर हम दुई ठी कई लेब तो कौनो दिक्कत ना है, अगर वो एक ठी कई लेइहैं तो कहिहैं जा अब एक ठी हम कई ले, एक ठी तू करा। इहे इनका हमेशा रहत है, चाहे जब होए। एक तो ई कान कहाँ से पतिया खूब गिरत हमरे दुआरवा, जब देखा तो हमका रोज इहे बहारे के पड़त, गुस्सा लागत है। जान ले, आज हमरे गुस्से बहुत जोर लागत है। एक तो पाथी तो ढेर के गिरी है, उही में जब देखा तब एक जनी पसरवासी रहिहैं, कान का मार कैले हैं, उही में बोलत रहिहैं जब देखा तब। कैली करे तो हमहिन के है। जाइए टप्पा पलाई के फेंक दी।